जौन हो फैशन है। पंडित के बहिनी के छतिया तासा नगाड़ा हो, तासा नगाड़ा। अरे पंडित के बहिनी के दूनौ ढोलक बाजी, दमा मारिला, दमा मारिला, छैला गरम लागी, दमा मारिला, दमा मारिला, छैला गरम लागी। भला बतावा, बिटिया के बियाह फान दे है, सबके अकरास बुझाई जात बा। गोतिन, परोसिन, पता ना का सबकर छाती फाटत बाटे। कौनो भी काम में इनकर सब 75 दइया तेल लगावे के परत बाटे। एक बार गए है, बोलाए के आए है, दोबारा चिल्लात के आवत है। देखा, आवत हिन कि फिर जाए के होत है। चला ठीक बा, हमरे में जस करे रहबू, ओइसे ही हमहू करबै ने। का तू सब बिटिया बेटवा नाई बियान बाटू? बियान बाटू। हमरे बियाह नाई बा, ई सबके परत बा। सबके मरनी करनी, बियाह शादी तोहरो परे, ओनहु के परे, ओनहु के परे। ताना जा, जैसे जैसे ताने रहबू, वैसे वैसे हमहू मुकवा पघवाई। कई दाय कहे है, देखा आवत हिन कि नाई आवतिन। चली छोटकी के सहेजी पहले देखी ऊ का करत बाटे। बतावा, इतना तनान सब ताने हैं। छोटकी, ए छोटका, छोटका। का दीदी? का बा? को दीदी, जब देखा तब तू एकदम ढिल्लई भई रहत हू। सुत के आवत हऊ का? हाँ दीदी, सुतल है। का भयल बता? माने तू सुतत हऊ, तोहरे नींद लागत बा। का करी त? तोहर काज परोजन कुछ देखात नाई बाटे? हाँ? का करी काज परोजन? बहुत नींद लागत। एरिया आवा, निदिया जी, निदी, झूल जाबू भाई, ढकेल अरे दीदी, का बतावा, का झगोरा था वो? का झगोरा? एहरिया कहा था या? हाँ, का? आज का है, कुछ पता है? का है? नाई पता हमका। का? हमके का पता? अरे बहिनी, कम से कम चाची बाटू, उतने तो फर्ज निभावा, तोहार बिटिया न होय, हैं? तो हम का करी ता, बिटिया हईन ता, अपन करतूत। का करे के ना है? आज मटमंगरा है कि ना है? हाँ। हाँ तब? तो हम का करी? सुतत हऊ तो और कमवा कब ले होए? तो और कमवा कम ठीका लेके बैठल हई? कैसन छोटका तू इस तरह बोलत तो कैसे बोली दीदी? हमरे ओंघाई लागत है, तो का बताए, इतना नींद लागत, तो नींद चिल्लाए के बेकार कर देलू नींद हमार। बतावा, आज हमरे हफ्तन होई कि हमें सूते, हमरे आँखी पे एकदम नींद अउतै नाई बा, हमार पलक रच के झपतै नाई बा। और तू दिनौ और रातौ दुनौ बराबर कइ दिहौ। अरे सुतू, खूब सुतू तू बहिनी हो, ए बियहवा इहे बीत जाए दा, एक्कै बिटिया बा हमरे, फिर नाई 10 ठे बिटिया बाटिन कि हम रोज बियाह करबे, रोज तोहे हम करवाई बम्मन। जौन बजरिया समनिया लिया रहे पूजवा वाली, कहाँ हौ? कैसन सामान दीदी? कैसन सामान? हाँ, कैसन सामान? अरे बहिनी, जौन मटमंगरउआ में लागत है। कैसन मटमंगरा के सामान? हमें का पता, हम जब तक जनबा ना करी मटमंगरा कैसन सामान। अरे बहिनी, तू कभो अपने नैहर में केहू के देखे ना हो बियाह शादी होता? बियाह देखे ही, लेकिन सामान ना देखे कि मटमंगरा में का का लागत है, का का ना लागत, हमका कुछ पता ना। हम अपन रह गयो एकदम पगले। छहर बाज बाटू का तू एकदम? अरे ए दीदी, तू ऐसे काहे कहत हऊ हमके? अब जब तक कहत है हम कुछ ना देखी है। तो ना देखी तो का कही? जब देखे रही तबन बताई। अच्छा चल, ना देखे, ठीक हो भाई, ना देखे, जिन देख, लेकिन झोला में ना देखे, हरदी होए, हरदी खड़ी गांठ होए, और बुक्की हरदी होए, ओमा गेरू होए, सुपारी होए, रच्छा होए, मतलब पूजा के सामान कुल हम बनवा के लिया है। और वही झोला में होए, तू एक काम कर, हरियम सजाइल हो कुल और लेके आऊ। जानो, हम सबके बोलाए है, अबे अउते होइहैं, गाना बजाना होए, बांस गड़े, आज मटमंगरा वाला रसम हो ना, तो कुल तैयारी करे, वो तुहे जितना बताओ थे, तू उतना तैयारी करा, ठीक हो? ठीक हो। जाई देखी सबके हम फिर रच बोलाए है। हाँ, हाँ, अब भुलाऊ जी। ठीक है, ठीक है। हाँ, पूरा सामान निकाल लू। बतावला, वो हमें कह के गइन है कि अरे मटमंगरा बदे, अब पहिले ही चूड़िया चलब, चट्ठे मनई मेहरारू जुटही त कहीं बहिनी तू ऐसे फुहरी कि नाई चली जाओ। ए, अपन साँझ बज के चलब, देखा पंडित संडित आए होइहीं, रच के हमें देखी तकही, ई हमार चूड़िया उफर पर आए बा। एकरे पापा कहे कि तू मेलवा चला आया। हैं, हमें चूड़ी दूसर पहिरे के बाटइ है। ए कंचदाऊ का जनी का मरत हन, कमात हन, कलकत्ता कमाई लेत हन। अम्मा? गलतई पहिर ले हे। ए अम्मा। का बहिनी, आइ गयो फिर तब से? अब अम्मा का करी? कहे कि तोहई तनी बूढ़ पुरनिया हऊ, आई लगतू त ना, लेकिन बूढ़ पुरनिया अब हमार अम्मा लागत हऊ त तोहई बाटू जेठ बड़ न। हे बहिनी, काव लागई वाली बात कहत हऊ? हे देखा, अभी तो जनते ही हऊ हम दूसर आई यही। अरे दूसर आई हो अम्मा के बात, चाहे दूसर आई हो, चाहे तीसर आई हो, लेकिन बाटू तो अपने ने। अब भाई अपने का अपन ना जोहारे का उहाँ जाए दूसरे गाँव से जोहारे? नाही बहिनी, आपन अपना ही होत है, जानू। तोहरे भरोसा करे है, तो हम बैठ के मार जोन है कि अपने फैशन में मरत हो। अम्मा हो, हे, हाँ? कहो, बाबू केतना तोहसे प्यार करत हैं, जवन तू एतना मेकअप में भिड़ी रहत हो। अरे दुल्हनिया, तहूँ है बात करत है, हे देखो, हाँ? पहिले हम कलकत्ता ही रहत रहे, जानू? हाँ। जब हमरे बड़कऊ जनी मर गइन, हाँ। त हम ये दूसर लइगन, हम कलकत्ता ही कही, तो जनते ही हऊ, हाँ, हाँ, जानू? तो जनते है। हम अपने मन का बहिनी उड़े जामे खाए कलकत्ता में, जानू? हाँ। अब उहै कुल हम चाहित ह, गाँव देश में। हाँ, अब जानत हो बहिनी, गाँव देश में हमार सपना पूरा नाहीं होइ पावत, जानू। तबउ बहिनी, जितना होइ सकत हमरे इनकर पापा बहुत कुछ हमरे लिए करत है। हे अम्मा, अब देरी त होत बाटे, लेकिन हमरे ही बतिया खियाल होइ गया। कहा बहिनी, अब देरी त होबे करत, कामे काजे। सुनी थे ना, कलकत्ता बंगाल साइड परत है ना, हाँ, हाँ। तो जवन वही के मेहरारू होथिन, बड़ी जादू मंतर वाली होथिन, जादू मंतर जानत हिन अम्मा। ए दुलहिनी, अब हम तोसे काउ बताई, इहे कुल त हम, इहे कुल केहे तब त इनका हम पटउबे केहे है, तोहरे बुढ़ऊ के। बाबू जादुए मंतर मारे रहू। तउ बहिनी जानबे करत हू, हैं? अच्छा। जादू मंतर से बहिनी हमार पीछा एक केहेन, जानू आपन जादू मोहनी मंतर कुल किहा। हाँ। आ ये हमार पीछा केहेन, हम कहा तब तू का चाहत हा, कहा कि हमार मेहरारू मर गए, अगर तू चलतू हमरे हियाँ, हमका आपन बनाई लेतू, हम कहा चल ले चला। जानू, हमहू ये देख दुलहिनिया, हमरा बिगड़ गया रहा, जाने? हाँ। हमहू छुट्टी रहे एक तरह से। अच्छा। तो हमहू आपन चली आए। अच्छा। मतलब बाबू के निक लागू, आपन बाबू एकदम मोहाई गए। और कुछ जादू मंतर कइ दू। हाँ। और बाबू एकदम लियाई के तोहे चला आए। लियाई के चला आए। देख दुलहिनिया, हमार चुड़िया अच्छी लागत है। अरे अम्मा, अच्छी बात करत हो। हाँ? एकदम दुलहिन फेल लागत बाटू। ऐसे दुलहिना उना तैयार होतीन। आई आइन जवनी दिना, वही दिना तनका सेट मेट देखा दे, एकरे बाद तो तुरंत दूसरे दिन से पुरानी लागे लाग। लेकिन अम्मा एक बात कही, हाँ दुलहिन कहा। इतना दिन से आए हो तू भाई पुरान लागू ना आए। ए बहिनी दुलहिनी, हम का तोका बताई, हमरे इनकर पापा ना, हमें बढ़िया से बढ़िया आइटम हमें उहू खियावत रहेन। हाँ, हाँ। अब इहू हमें कुल चीज से भरे गांजे हैं, तो हम कैसे दुबराई, कैसे बुढ़ान लागी जानू? हाँ, सही, कौनो टेंशन ना हो मने। कौनो टेंशन ना है। और बाबू बहुत मनबो करत हैं। अरे बहिनी, माने कहत हूँ, हमरे बिदा वो खाते नाई। हाँ। वहाँ से फोन करत, वीडियो कॉल करत हैं, जानू? हाँ। कहत हैं कि दिल जानी तू खाओ, हाँ। तब अगर कहत, हम कहे खाए लेबे, तू खाए ले, कहे नहीं तू कवर उठावा, तब हम कवर उठाउब। तब जानू? कहो अम्मा, तब कैसे रतिया के सुता तू? ए बहिनी, का बताए दुलहिन, हम तोहसे अब का ई कुल बात पूछत। अच्छा, हाँ, अम्मा, सही कहू तू। तब? ऐसन हो, जल्दी जल्दी तैयार होइ जा। हाँ। और का तैयार होत हो, तू ही 2 घंटा तैयार होबू, तो हमार मटमंगरा वाला कमवा कैसे होए? चला दुलहिन, हम आवत है, ये देख दुलहिन, हम कहा पहिर वहिर ले, रच के पंडित वंडित आई, हमरे तो बाटे ना, कलकत्ता ही बाएन। अच्छा, अम्मा, तोहरा आदत ना, उहे कहा ना आई बाटे, देखनी कैसे कहावा, जब जाए तो काऊ कही तो है। हाँ, अच्छा, आवा, बन ठन ला तनी चट्ठ मनई सही बात जुटी। हाँ। और जल्दी आऊ, हमरे बिटिया के रोज रोज देखा बियाह शादी न होई। हाँ, हाँ, दुलहिन और तो जानत है। रच के कुछ जानत सुनत हऊ ना। हाँ, अब कितना दिन से आए हो, कुल देखत देखत जानी गई हऊ। हाँ, दुलहिन। सबके जात हूँ करत हूँ, तो वही हमहू देखे, हमके अम्मा तनी फरहर बाटिन, जाई उन्हें पहिले सहेज दे। एक नाते देखा पहिले तोहरे लगे आई था। चला अब तुरंत आवा एकदम। अरे दुलहिन, हम आवत ही। अब सज बज गई है, रच के बार झारे के जाई का कही लाई ले। अरे पंडित नदी गड़ू जहिया हमका देखे मोहाय जाई, हैं? चली रच के तनी बार वार झार ले तब। तनी फोन लगाई यार, बुक कइले रहे सामान, आयल ना सबनिया वाला। लगल हो, फोन उठावा तब ना। हाँ, हेलो। अरे भैया, समनिया बुक करे, पहुँचइबा वहुँचइबा कि मतलब रखे रहबा? अरे आज त होइ गइल 8 दिना, आज बिहान, आज बिहान कइले है, मतलब कहिया पहुँचइबा? शादी बियाह हमरे घरे बीत जाई तब ले का करा? आ चुप फुकौना नहीं त आज बिहान गरियाला करत, गरियाई न तो छोड़ देबै। हमरे घरे शादी बियाह परा है। हे, हे दीदी। का? रुका भैया, फोन रखा। का छोटका, का गरमा जा तू कैसे इतने तेज से? कहो दीदी। हाँ। तू ना बेटवा बिटिया बियाह करबू? हैं? कैसा तू तेरा दैया तेल लगवावत हऊ हो? हैं? कहाँ तेल लगवावत है? आई तीसरी बार तो भाई आई ये बोलावे, तीसरी बार। बतावा, हमारे बिटिया बियाह करा पर तू सब ना करबो केहू जनी? अरे छोटका, तोहार बिटिया हमार बिटिया बाटल ना है, साइड में हो जा, साइड। इहे तू कहतू, इहे करतू, अगर ना तब से हमरे दुआरे पहुँची होतू कि हाँ छोटकी बताओ का करे के बाटे। अरे उ जो समनिया बुक ना कइ जा, वही वाले के फोन लगौले रहे, हम कहते बतिया रू आज बिहान, आज बिहान कइले। हमार मटमंगरा भुलाई गइल तू। अरे हाँ यार, मटमंगरा भुलाई, नहीं भुला नहीं छोटका। अच्छा, भुला नहीं हो। नहीं। तो तू का करत हऊ यहीं बैठ के? वो को फोनवा लगावत रहे। चला कोई दीदी तो चला, और नहीं कह दे कि बहिनी हम तोहरे घरे ना आई तोहरे बियाहे गौने। अरे इतना जिन गरमा, इतना गरम हो जिन बोला बहिनी। गरमाए वाली देखा दीदी बतिया बा, हम और अपन कारबार देखब कि हम अपने गोतनी पड़ोसनी के 75 दैया गोड़ धरे जा। बतावा अच्छा तो हई। बतिया के धरहु पराला। धरे, अब बतावा तीन दाई धर चुके, तोहार गोड़वा धर तो हमार कमवा के करे, ई बतावा तू। अच्छा बतिया ठीक है। चला बहुत जल्दी हिला के चला। अरे चला, चला। हाँ, चला तू आई लेके चला बाबू। चल अच्छा चल। चली बहिनी पहुँच गयन के। ए चमकनी, ए चमकनी, बतावल इहाँ देश कमाई गइन, हमका रचना दई आई ना। इनके दुआरे कुकुरा हगई मुतई नाई आवत है कि भला हगत मुतर कुकुरा ही देखाई हमका। आय, गइन मार तर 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 तर, अम्मा चला, अम्मा चला, कब आउबू? हम आइ गए। बतावल हमार खोरी झुरात बाटइ, कब हमइ मटिमंगरा देही? ए न पता बाइन का जानी कहाँ गुलछर्रा उड़ावत अहिन। बतावल चला है, चला दीदी, चला। गई। चला जल्दी। हाँ, ओहो। चला। ए, देखा, देखा, अम्मा आइ गइन ने। का हो हे बहिनी, हम अपने घर बही जात रहे, झट से गाऊ तू बोलाइ लियाऊ, हाँ? अरे, ऐसे काहे कहत हऊ अम्मा? हमार घरा, तोहार घरा कौनो बाटा, अब हे देखा, तोहे तो कह दे तू आई गयो, बाकी इनसे पूछा, ये चौथी चक्कर इन्हें लेके आवत है। का हो बहिनी, इतना तू अधरौना लेत रहो? हाँ, इतना अधरौना लेत है। अच्छा, ई बताओ, कहो बहिनी, तो मटमंगरा होई गया, तू तो आइलू मतलब सब पहिले ही ना? अरे बहिनी, अड़सैली तू का बोलत हो? हम रच के चूड़ी पहिरत रहे, जानू? गई अम्मा कब चलबू, अम्मा कब चलबू, मार जैसे उठान भ जात रहा। अरे बाजी, वैसे हम बुक कैले रहे सामान, लहंगा, बराते जाए बदे। अरे राम, बूढ़ी भाई बछिया भाई ना, लहंगा पहिरत है। अच्छा, ए अम्मा, जब तू नहीं अइबू पहिले, ओ नहीं अइहे पहिले, त हमरा दुअरवा आए के, उहे तू सब हाल कइ दू, माई धिया गौनहर बाप पूत बजनिया का हम माई बिटिया बाँस गाड़ ले, तू सब चाहत हो? नाही बहिनी, उ तो हबई की है, तई इनकर सुनत हो। अरे उहे त कहत है, चौथी चक्कर में अनाइन हो लेके आए तब। आया बहिनी, लहंगा अच्छा, अच्छा, हम बोरा लेके आवत है, बैठत जा। जा बहिनी, बोरा लेके आवा, बैठ जाता है हम वैसा। बैठा बहिनी। अरे नहीं, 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 अरे अम्मा अपने दुआरे के इज्जत बैठ जाता है, लाल बहिनी, बैठा हो। अरे अच्छा, संभाल के बैठो। अरे चला, हम बैठा ही बहिनी। बैठा, अरे राम, बैठा दीदी। बैठ बहिनी। ओ हरिया कहाँ बैठबू माई? हे हरिया आवा बैठा। तै आवार आगे हऊ। तू त हरदम माई नानी चाहे जे रही वही के माई नानी, माई नानी। पंडित के बोलाए रही। बैठा बहिनी। कहो ए अम्मा, पंडित ही तबे कौनो कमवा शुरू होई। ए पंडित हैजा गाड़ू का जानी का करत है, नाई आए सकत है का ना भाई। करी अम्मा, हमहू कहे रहे ना कि नंदी गाड़ू के जल्दी आइ जाया। लेकिन त नाही उनके समझ में आए अबे कहाँ है। करे ए छोटकी, तै घरे रहे, पंडित आए त ना रहन? नहीं, पंडित ना आएन। ना आए रहन पंडित? नहीं। अच्छा, जा, समनिया तैयार है? हाँ दीदी, समनिया तैयार है, जाई लेके आई का? अरे नहीं, पंडित के आवा जाए दे, बैठा, बैठा, बैठ बहिनी, बैठ। पता बैठ। नहीं पंडित नदी गाड़ू कहाँ मरत बाटे रा बहिनी। शायद निकल जाता बाई, का करही अम्मा? अरे सही कहत हो बहिनी। बताए रहे ना पुनाए, अब पहुँच नहीं, ए अम्मा हो, अगर अइबो करे ना तो उन्हें याद उनका न्यौछावर कइला। अरे दुल्हन तू घबरा जिन, हम इनका गोड़े से मुड़े तक नहवाए देबे। हाँ, खूब खरी। आवत हन, आवत हन। हाँ? आवत हन, हाँ। आवे। आ दू दू जगह से जौन हो दक्षिणा मिले, पंडिताइन खूब खुश होइहैं। जय हो हरि देवता। ए जजमान, हाँ, हाँ। अरे कहाँ बाटू? तू बतावा, कुर्सी उर्सी कुछ रखत ना हो, वैसे खाली पंडित पंडित चिल्लाबू। मन तो हाँ। तोहे चरगारी देई का पंडित? अरे नाव नौन देखात ना है। नाव ना मिलिन पंडित जी। बस ऐसे करबू, कुल उठाई दे, कुल नहीं कि इतना भीड़ भाड़ चलत बा शादी बियाहे का, नाउन बैठाई हैं। कहो पंडित, चला गा रहा बहिनी औरे का तू? अरे नाही, उ मंगरुओ के यहाँ ओकरे बिटियवा के जौन हवे शादी रहा ना। अच्छा, अच्छा। तू बतवान उतवान आपके निपटाए के तोहार तो मटमंगरा रहा। तो चला आए जौन हवे। हाँ। और बड़ी दिक्कत, अगर हम्मा लेट होइ जात, लगबू देश दुनिया का पंडितवा ई है, उ है, नौनिया देखात ना कत्तो। उके कुछ करत न जाऊ। नाउन हमार पतोहिया खुदई कुल कई देही, जाना। हम करी का? हाँ दीदी, तो है। कई दो। चला नाउन हम बन जा। अरे नाउन बनत हौ, काटे ओटे हौ कब्बो? अरे हाँ, लेकिन कहे न जेकर काटे ओकर भभात है। अरे का, हम थोड़ा कुछ कहत काटे बे भभाए, अरे नाखून उखून काटे आवत है। अरे तो नखुनवा काटे के कहत है कि और कुछ काटब? नहीं, जैसे बहुत जने नखुनवा कटावत है, जियता नखुनवा खच से काट देते हैं जो ना वो। अरे हे पंडित, नखुनवा ही वो कहत हइन का, गर्दन थोड़ा कहत हइन, जैसे तुम्हार काटत छांटत हा दुनिया भरे का। कहो, हाँ, ई के, सही कहू। ए नाउन, ई केकर पतोह हो, बड़ी सुंदर लगत हो। ओ सास है ना माने के। अरे भाई रे। हाँ? तू जवन कहू बतिया सही होइ गई हो। तब का बहिनी, हम जानित, हम अरोसे परोसे जाइत न पंडितवन छिनरन के हम जानित जैसन इन्हन बाइन। इहे पे जानो? पंडित के मन बाटे तोहरे मुँह को सुने के। हाँ, अच्छा सुनाई दे। हाँ, सुना दे। त गाओ दुल्हनिया, तो कुछ सुनाओ तो ना तब। वही सुनावा, हाँ? तू निकल। अरे अब सुनावा उनावा टाइम ना बाटे। अरे चुप रह तो पंडित। सुनावे टाइम ना, कुछ तैयारी करे, कुछ आगे काम बढ़ाएगी। अरे कुल अब सुबह ही होत बा, तैयारी न होए कुल, जाना? का अब ताई मेहरारू मन ही है इन्हें। सलाम करेगा मेरा तोता। मेरा तोता सलाम करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा सलाम करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा सलाम करेगा मेरा तोता। पंडित का बहिनी का गाल चूमेगा, दोनों गाल चूमेगा। पंडित के बहिनी के सेजरिया कमाल खेल करेगा मेरा तोता। मेरा तोता, मेरा तोता, पंडित के बहिनी के सेजरिया पे कमाल करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा कमाल करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा कमाल करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा सलाम करेगा मेरा तोता। मेरा तोता बेचारा सलाम करेगा। अब तोहार सब सलामी खतम होइ गया, तो और कुछ आगे करबू? अरे पंडित के फुआ का गाल चूमेगा, दोनों गाल चूमेगा। अरे उनकर सेजरिया कमाल करेगा मेरा तोता, मेरा तोता बेचारा कमाल करेगा मेरा तोता। अरे पंडित के मौसी का गाल चूमेगा, दोनों गाल चूमेगा। अरे उनकर सेजरिया कमाल करेगा मेरा तोता, मेरा तोता बेचारा सलाम करेगा मेरा तोता, मेरा तोता बेचारा सलाम करेगा मेरा तोता। जा पंडित, कहाँ आ गया तू? आए, अघाय गएन कि गोड़े से मुड़े तक भरि गए। अरे बस। तब का? अब होइ गया कुल तोहार सब मान। अब तू आपन करा, अब तू आपन करा। अइसन करा, आउ थाली उली मंगवावा, ओमे दूब रहा है। हाँ। और हल्दी थोड़ से ले आऊ। हाँ, हाँ। और गाय गोबर ले आऊ, थोड़ा गौरी उरी बनावे के बाटे, सिंदूर रहा है। अच्छा, पूजा के सामान आइ बा कि ना? थाली उली कहीं देखात ना आइ बा। ए पंडित। हाँ बूढ़ा, बतावा का? गए रहे हम अपने नैहर। हे देखा पंडित, तोहर एक्कै आदत हमका नाहीं निक लागत। का बूढ़ा? आए, हम तोहका बूढ़ देखात ही? अम्मा, अम्मा त कहवा आवत हौ, हे अम्मा कहत हौ, अम्मा कहत हौ, बूढ़ा ना कही। बकचोद पंडित, बकचोद पंडित। उहे सुने पे लाग है। ए पंडित, कुछ बोला मत। हमार अम्मा जब लगी है, ई हमार सास लागत है। ए देखा। का कही उन्हें, भौजी कही? तू हमें भौजी कहा करा, जाना कि नाहीं? अच्छा ठीक बा, भाभी श्री। जाना पंडित, हम गए रहे अपने नैहरे, तो हुआँ देखे कि गदहा के गोबरे का गौरी बनत रही। अरे पंडित, बैठा का, उ चक्कवन की नाईं भागत। अच्छा, ऐसे कौनो बात नाहीं भा, देखे। हाँ। जजमान, हाँ। जहाँ गदहा ना रहत ना, दुई गोड़वा के गोबर लग जात है। दुई गोड़वा के गोबर? तो और का? अरे, एकर का बात करता है वो? अरे, आप ऐसा मजाक कइ सकत हू, गरियाई सकत हू, दुई गोड़वा, मतलब, अच्छा, बुरा मत मानू। मजा लेत है। अरे, जौन मुर्गवा दुपहरवा कुकु कुकु बोलत है, उही के कहे है। ए दुल्हनिया, हाँ, हमार देवर लागत है ना, यही के मारे मजाक लेत है। तब। चल, अच्छा, ऐसा करा। हाँ, पंडित जी, हाँ। ई बतावा, 3 बजे के सइतिया रात काई बजे? अरे हे अम्मा, हाँ? तई पंडित के देखा, ई फैशन। आई हो पर्स लेके आई बाटे लागता। हाँ, ई देखा। अरे का पंडित, तनी कुछ लाज शरम किहा करा, जजमानी में आई है। हाँ। पंडिताइन 3 दिन से कहत रहे, हमार पोथिया वाला झोलवा कचार दे। पंडित? लगत है कचारिन ठीक, लगत है पतोहिया के पर्सवा में रख देनी का कुछ। अरे राम हो। देखा, अरे, जो बड़ा जमाना है। ए पंडित, देखा कुछ और जिन अपना चल, अच्छा, कौनो बात ना है, उ होत रहत झोला से तोसे का मतलब बाटे? तोहार लोग को मटमंगरा कराइ दी, अच्छे शादी बढ़िया से कराइ दी, बस उहइ बा कि झोला से करावा, करावा। आगे कार्यक्रम करा पंडित जी, जल्दी करा। ऐसे करा, लड़का बुलावा, बाँस उस गड़ाए। लड़का के शादी ना आई बा। हाँ? लड़की के है। अरे बाँस उस गड़े उड़े। हाँ, अरे तब कथा भी तो बुलाए है तुम्हें। कुर्सी बैठे बा दे। बोलो, उ सामान वाली आओ, पूजा फटाक से। काहे लेट ए दुल्हनिया बेटा, उन्हें कहाँ गए? का है ना उन? बस नेका चोक लेबू। का तो काटे जानी थे, भबात है। हाँ, तो बताइबा तब न करा, तो पंडिते का बजे बताओ, पंडाउन करे दी। तो लड़की बोलाई पंडित जी। होइ गया तोहार, बन गयो ना? नहीं, नाउन बन गयो, नाउन ठाकुर होइ गयो। अरे हाँ, पहले बसवा। काट रहे, कुल चीज जानत रहे, खाली काटे मत जाना, भबात है, भबात है। ए बहिनी, नाउन ना, जा, नहीं, चोक ले, हल्दी उल्दी लई आवा, और बसवा बोलावा हेन के, बोलाओ बहिनी दुल्हनिया उनका सबके, हाँ? पहले लड़की ओही तार। हाँ, तो लड़कियों बोलाओ। राहु के चढ़त बाटे। ए, बकचोद पंडित जी। अरे रुकी रहा, लेट करू, नक्षत्र बदलत बाटे। ई कंचोदवा पंडितवा कुछ जाने के ना सुने के, आई हन पोथा पत्तर पर्स लइके। ललगड़िया पंडित आई है। बकलोला पंडित। ऐसन करब, 10 मिनट के अंदर करवावे, नहीं तो अगर अचक्यो लेट भवा था में, राहु चढ़त बाटे और भद्रा लगे वाला, ई उठा में लड़किन भाग जाती मटमंगरई से। ए, जल्दी जल्दी करवाओ बहिनी। ये पहले पंच मारे ना। हाँ, जल्दी करे। ई नहीं, जैसे हम दुइ जने करवाए रहे, ई भद्रा जौन लग जात है ना, छुए लगत है, तो बहुत होत जाए, लड़कियाँ भाग जाते हैं या लड़किए भाग जाते हैं। नहीं, नहीं, पंडित जी, तुरंत करा। जल्दी करत जाए आप सब। अब जा बिट्टी, ले आओ, जा। दीदी कहाँ गई है? और गई हैं बहिनी, कतौ कुछ। अब भाई पंडित के कहाँ जाने हैं ये सब? आई खुरपिया लेता हूँ छोटका, खुरपी लेता हूँ। ऐसे ही हाँ, थोड़ी सभी सब बहिनी कुल चीज कायदे से खाई नहीं ले तू। पंडिताइन के दक्षिणा ले जाई दे दे, अब जल्दी जल्दी करी। घर में रह के अब का करी, एक जने के सवाची त बड़ी अड़सैली करत देवरनिया हमार, जानू। अरे बहिनी, तोहार देवरनिया नहीं। आजकल के देवरान जेठान केहू के नाई होत है, जानू। हाँ। सब मौके पे तान तोरत है। अरे बहिनी, हम तो अलगाई गए, हमरे जीव छुट्टी होइ गई, जानू। ऐसा करू, कन्या बोलाए लेहू, कुंवार कन्या। हाँ। लड़किया के चूमे उमे विदा, हल्दी हल्दी लगे। करावे के बा, हम संझा के चुमवाई ले। बोलवावा कौनो, हाँ, खाली भौजी बन के हमार बैठी बाटिन, लड़किन बोलाए ना हन कुंवार कन्या की। अब कुमार सुमार कन्या ना, सझवा कहीं चुमाई उठे। दीदी, जौने देश के जब रिवाज होई, हमरे अपने एठिन तो जनते ही हो, सोहागिने चूम देथिन। आज का हम मैं कौन हाँ, वो तो बाटे, पंडित, तू चुप रह जा, बाबा, तुम्हारे पंडिताइन खुश करे के बाद दक्षिणा ले चले के बाटे, मजे के। कहो पंडित। हाँ, हाँ। कहा था, यह साइत तोहार खूब लाहत होए लगन बारात। अरे नाही, कवन देत हाथ का कहीं जाए थे ना, थोड़ा सा ये आटा देखिए, सीधा पिसान दे देथिन, और हाथ का दूध केला लेवे लगब ना, कहीं पंडितवा बड़ा ललचाहा बा, हाथ का दूध केला ना ले पाए। त का करे, सब तोहे घोरिया नरिया उपहार के दाई दे, तब तोहार करेजा जुड़ाए। ए अम्मा, केलवा पंडिताइन मांगत होई है। पंडिताइन बहुत कहो पंडित। अरे उनके बहुत केला पसंद है। हाँ। और रात में ज्यादा मांगत ही। आ तो हैं? राते के एकरे नाते मांगत ही ना, कुल नतिये हैं, उन्हें जानत हुआ भाई, उन्हें समनवा खा लिए तो उन्हें खांसी आवे लगे, ई नाते रतिये ही मांगत ही केलवा ज्यादा। का दुल्हनिया? पंडित एकदम छिनरा बा। अरे भाई, बड़ा छिनरा देखाता ताई। हैं, बैताल है कंचोदा। हैं? इन्होंने कुछ हमरे बारे में बोला था का? खूब अच्छे से। लेकिन जौन बाटे, आए ना। बड़ी बढ़िया बा बुढ़िया। सैतिया हो जाए तब। सैतिया वाला कमो हो जाए, तब इन्हें अगवा खूब बढ़िया। तब इनकर हम करेजवा हरियर काई दे, तू काहे घबरान हो? छोटका। एखे नाउन बाइन देश कमाई का जानी काव करे लागिन गइन त। ये कुल हम देखे ही आई थे। बढ़िया, बढ़िया, ऐसे, ऐसे पतो लगे। छोटका जल्दी लेके आइबू हो। हाँ, जल्दी करावे, नाउन गइन, उनहु ना कहा था, जल्दी लेके चली, उनहु जवन नाउन बन गइन, आई गयो। अरे, तब सुहावत रहे बहिनी को। हाँ, तो अरे, छोटकी ना देस का? नाही, ता छोटकी पता ना का। बैठो, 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 पंडित। तोहार, बैठो। तोहार देवरानियो बहिनी अजीबे बाटई। अरे दीदी, अब कहे कहवाए में कुछ मजा बा ना। हाँ, ई बात तो सही कहू। का करबू? अब तेलवा लागे ना, हाँ, हाँ, तेलवा लागे। बैठो, बैठो, पंडित जी, बैठो, लड़की। करे नौनिया। का, पंडित? कुछ समनिया लिया है त? हाँ, दूब और हरदी, अगरबत्ती। मुनरिया हमार ददा लइके आई हैं। का लड़किया मानम कंगनवा में? अरे पंडित जी, पहले नोक जोक लेवे चली हैं। मोबाइल ए पंडित। नाउन बन जावे। हे पंडित, इही के बनैले, दूबी एक मुनरी बनैला। चल ठीक बा, दुल्हनिया तई कहत तो भाई हो गया। बनाए थिला। पंडित भुला जात हन हमका, दौड़ दुल्हनिया कहीं, दौड़ भौजी कहीं। अरे दिमागवा स्थाई ना आवे अम्मा। इतनी सज बज के बैठी बहुत का करब, केहू भी भुला गया। त उतन चाट ले। पड़न काम कम करवातन, खाली अम्मा के ध्यान देत हन। मोहनी के रूप पकड़े। अरे हो गया। अरे कुछ बिछाइबू, ओछाइबू? अरे पंडित जी, पहले सैतिया करवावा, वहीं बैठे बैठे मंतरिया काहे ना पढ़ता? पहले तो लड़किए पाँच खुरपी मारे। ओट लागत का, वैसे मंतरिया पढ़न तो है। कौनो बात ना, चल अच्छा, कुर्सिये पर से पढ़ देत हई। बिटिवा, पाँच खुरपी मार देते। कहो पंडित, कैसन पाँच खुरपी मार? ई नवा रिवाज हो का कहू? अरे इतना दिन शादी उदी कराए ना आयो, देखे ना आयो, शादी के चली आओ नैहरे, जो कहा सदिया होत रहा, पाँच खुरपी कतो मारे रहू कि ना मारे रहू? अरे खने रहे। वही कहते पाँच खुरपी खना भी जा। पंडित बकलोल है। अरे देवर के नहीं। अच्छा चला, चला। खन दे बहिनी, वही, वही खन दे। कौन, कौन बतावा? दबा। खन बहिनी। खन बहिनी। सबके निबेरिया निमिया फरनी फूलनी लागी हो कि हमारी बेरिया ना। जी बाबा। का बहिनी? अरे, हे नवनिया, सुना ले, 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 जौन हम कहे रहे, नाई बतोरे लगा। पंडिताइन के हम्मे लगत बा, मुनरी बा। लेकिन सुन, हाँ। मुनरी देत है पंडितनियों के 551 रुपया चाहे। अरे राम रे, अरे पहिरौता जवन शुभ होता तोहार तो जैसे लोढ़ा के दिमाग। अरे राम करू, ऐसा कहत हूँ जना जवन हो उल्टा सीधा आदमी के। अरे पंडिताइन खाव, अगर ई बिटिया पहिने त सुहागन राज करे, जैसे पंडिताइन करत है ना। जैसे तू छुछुआत है पंडित। लो, हाँ? ले ननुआ तक कर, ए, ना, चल, कर, कर, कर। ए अम्मा, हाँ? गइबू की गाई हम ही? हाँ, गावत है। सबके निबेरिया निमिया फरन फूलन लागी हो कि हमारी बेरिया ना। सबके की बेरिया निमिया फर फूल लागू हो कि हमारी बेरिया ना। सबकी बेरिया निमिया फरन फूलन लागी हो कि हमारी बेरिया ना। सबकी की बेरिया निमिया फर फूल देतिउ गंगा जोड़े पनिया हो कि तोहरी जरिया जरिया ना। देतिउ गंगा जोड़े पनिया हो कि जरिया जरिया ना। सबकी बेरिया निमिया। ये अम्मा। हाँ, गावा, गावा। माता भवानी वाला। गावा। पूजो मैं माता हो, पूजो। ए बिटिवा, तै जो, हमारे काम लगे तो हम बोलवाइ लेब। जो, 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 तै, तै। तोहरी शरण शीतला माई जागरो जगिया लगायो मेरा। ए, ए, तू लोग सुनो जिज्जा, गनवाई गावत जाबू, देवी के पचरई गावत जाबू कि बसवा गड़वाइबू? अरे पंडित जी, बसवा वह धरा बाटे, गड़वाउता। हाँ, और एक बात सुन ले और। हाँ। ई मत सोचू पांठ है, फलाने लड़कवा के बुलाइ ली, उके लड़किया के बुलाइ ली। अब हम ऐसन मंत्र के पढ़े हैं, हाँ, हाँ। एक्को लड़किया रहे तो बांस गाड़ दे। अच्छा। परेशान मत हो। ए, आई जल्दी आ, जल्दी आवा। आई जल्दी आ, कहीं बसवा गड़वा आई दे। छोटकू, आई जल्दी आइबा भैया। साइत बाटे। जल्दी तनी ये बसवा धइल होइ जाए फट से कमा। हे दीदी, हाँ? पंडित तब तक करियो। अरे ए भौजी, अरे, का, का? माँ, देखा दीदी। ए भौजी, का चिल्लात? आई हो गई बसवा धइल लेता भैया। वो बसवा लिए खेम लगाई दे। अच्छा, यही? हाँ। मारा। ए, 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 सुना, सुना, नहाए वहाए है, मछरी उछरी मार के चला आवत है उसे। नहीं, नहाए आई। अरे, हम 4 बजे भोरे ही नहाए आई। ए भाई, अबर खान लड़ा। अब बाजारे उजारे जात है, मेला देखा है, जुतवा के निकाले। मेला ना। हाँ? जुतवा निकाल देब ना, तो गड़बड़ी हो जाई, काहे से कि वहीं चट्टे छेना खाई के आवत है। फिर अच्छा। तैयारी बा। इतनी लगन है पंडित जी, तू कैसे बतियावत है? अच्छा, अच्छा। खान ला भैया, खान ला। हाँ, ठीक है। आजकल लड़कियों कुल जौन हो फैशन है पंडित के बहिनी के छतिया तासा नगाड़ा हो, तासा नगाड़ा। अरे पंडित के बहिनी के दूनौ ढोलक बाजी, दमा मारिला, दमा मारिला, छैला गरम लागी, दमा मारिला, दमा मारिला, छैला गरम लागी, दमा मारिला। अरे पंडित के फुआ के छतिया तासा नगाड़ा हो, तासा नगाड़ा। अरे पंडित के फुआ के दूनौ ढोलक बाजी, दमा मारिला, दमा मारिला हो, छैला गरम लागी। अब तोहार सब जीव भर गया हो ना। सुना, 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 सुना। अब, अरे सुना भाई, अब सुना, अगर तोहार जियरा भर गया हो, तेमे डाल दे, 1 रुपया डाल दे, 1.25 रुपया डाल दे, 1 रुपया ना होए तो, अगर 1.25 रुपया ना होए ना, तो 1 रुपया डाल दे, थोड़ा सा ही अच्छतवा डाल दे। अरे डाला, बास का गड़ा। पंडित जी मा? ओहे अरे अच्छतवा। नौनिया। पंडित बताओ ना। गुलामई बताए तोके। खाली कटही जाना तू, भवा जाना तू। हाँ? ये पंडित लालचीहा होत है। कुछ ना बताइए पंडित। चल, इतना करवा कर। पढ़ा तू, तू पढ़ा पंडित। पढ़ा, मंत्र पढ़ा, जल्दी करा। पढ़ा हाली हाली। ई कंचदवा ही भूलान रहे, तब से तू जो आम घास नाई के गाड़ देता ना। गाड़ दे, जल्दी करा। ताऊ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभाय। निर्विघ्नं देव कुरु सर्वकार्येषु सर्वदा। आन्हरो देखे नाई। बांस गड़ाए के आन्हर भरा पंडितवा। पढ़त है ऐसे जैसे लागत है चोरहरा। अगर हम उधर ही देखा तो एम्मे के देखे। ए भौजी, अब तोहे का का कही? मुड़वा काहे मक पंडित जी खराब करा तो पंडिताइन खुदे मूड खराब कर दे हैं। देखा, हमरे पड़ोसवा में बियाह बाटे, हम तुरंत जाब, काहे से जानत है ना, हमें पाँच अच्छा छेना खाए, अब जाब ना, त पेट जब तक हमार भरी नहीं ना, तब तक खाते रहब हम। लगन इतनी तेज बा ना कि एक दिन के फुर्सत ना बा। ठीक, ठीक, सुन, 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 ए, गुड़ दे, गुड़ दे, फट दे। ना, गुड़ अरे, गुड़वा खाए जाबा कि ना, ना, गुड़ ना खाओ हम। ए, छेना के आगे वो गुड़ ना खाई पंडित। जब चावल खाए तो गुड़ का खाई है? आजकल फैशन हो गया भैया। अब तो बांस गड़ गए। अब बांस गड़ गए, अब का होए पंडित? अब का बताई, अब लड़की बुलावा। लड़की बुलाई जाए? बुलाओ। हाँ, लड़की बुलावा, अब बस कंगन बनाए। बुलाओ बहिनी। ए, याद बाटे जौन पंडिताइन कंगनवा दे रहे, मुनरिया दे रहे। सुना, 551 एकर दे देउ, तब तो कंगन बनाए। ए बहिनी, यहाँ तक उनकर मांग बस ए सुना। नौनिया रे, हाँ। 551 दे, 51 ठे तुम दे दे। ए बहिनी, ई पंडितवा या नौनिया काव खसर भसर करे हैं? एकर कहा तर 501 रुपया लेब तब कंगनवा बनिया बिटिया के। अरे ऐसा तो हमरे भैंसिया के 1000 ठे बन्हात है। लाई लिहा पंडित, हमरे बहुत बाटई। सिकड़वा लाई लिहा, लाई जा बांध दिया पंडिताइन के। बिटिया बियाहत हो। हाँ। समझू? हाँ। गोरू चौआ ना चरावे जात हो। बिटिया में शान लगत है। अम्मा, ये तो हर परगे मुँह खोले परा बाटे। उहो 500 से नीचे ना आए। हाँ। हर जगह 551, 501, एकदम लूटइ परा बाटे। कहो, और केहू कहत त ठीक लगत। तू बिटिया के महतारी हो, तू ही ऐसे कहबू त और के देहे? भाई, हमरो पंडिताइन हम्मे भेजत हिन, उन्हों कुछ आसरा रह गत हन आजकल। या जैसे बाइन उन्हों ओठलाली मंगावत हिन, कनी का का कुल लगावत हिन, ये देखा। मेकअप खैबर खैबर करत हिन। ए पंडित। हाँ। भरसाइस कोयले लइ जावा करा, पंडिताइन के दरर देवा करा। अच्छा। तब खूब निक लगे। अच्छा, काहे कलकत्ता से मंगवा लेबू, बम्बई से मंगवा ले, कनी कौन का फ्लिपकार्ट, मीशो से। हे बिटिया के मम्मी। हाँ, पंडित जी। अरे बिटिया बोलाओ जल्दी, लेट होत बाटे। ए छोटकी। हाँ दीदी। आई जल्दी ले चल तू बहिनी, तो हम जहाँ जाबू तहाँ जल्दी निकले न होए। का रे? पतला ना है। का? नाय बटल, लगत भाग गई कत्तो का, कत्तो खोजत ही बटला ना घरा। अरे भाई, खुरपिया मार के गई थी ना? हाँ, गए, लेकिन घरवा में नाय बाटी। ना देखा तो? घेरे ना आरी बगले? आरी बगले का, हम जब से गई तब से खेते कियारे, पीछे अगवारी सब कुछ देखे। तोरे मन होई गया? होई गया तोरे मन का? का भा बहिनी? हैं? तोरे मन होई गया? अरे दीदी, हमार कौन गलती बा? तोरे कुल गलती बा। देखा दीदी, हमार तो इज्जत लेत है, भरी समाज में हमार बेइज्जत करत है ते। ए दुल्हन, का भा हो? अरे अम्मा, हम का करी, हम कत्थौ लायक ना रह गए, कौनो और के ना रह गए अम्मा। का भा बहिनी? अरे अपने देवरानी के नाते करे, तोके इही के मारी मने करत रहे। ते अपने जिन नैहर ससुर ते बतिवा, अपने जिन नैहर ससुर बतिवा, लेकिन बतिवा, बतिवा, हमार नाक ते काट दे। देखा दीदी, हमके दोष मत दा, हमार कौनो गलती ना बाटे। और के दोष दे? ए, और के दोष दे? रह जा तू बहिनी, का भा छोटका? कुछ ना अम्मा। तो सांसत तो काम न लेती। कर बहिनी, का भा तनी बता बड़की। आया अम्मा, तोहे का बताई? का बहिनी, जवन होई अब का छुपावत हो का? बिट्टी हमार कतौ मिलते ही नहीं बाटे। ए बहिनी, एकर मतलब एकर बिटिया भाग गई। जानू? का ये दीदी? पता ना ये कहाँ चली गई, कैसे कह दिया। ए बहिनी, तोहर बिटिया जहन्नुम जाए, हम इतनी दूरी से आई है, गाए बजाए है, हमार ढेली दा, तेल दा, हमने लेके चली अपने घर। अरे अम्मा, तू गजब बतियात बाटू। अरे हमरा जान ना तू फोन ना आवत बाटू। कैसन गजब वाली बात बाटे। अब हमार तो बिटिया ना आवत, हम केतक तेलवा भेलिए दे। ए बहिनी। केतक देबो? अरे बदमाश, कल रात बतावा, हम हल्दी लिया, कपूर लिया, सेरू लिया, दूध लिया, हमार तेल दा। तब का? ए बहिनी, देख, तब देख, जे मटमंगरा, मटमंगरा होता है, हमार बिटिया रहत तब बहिनी हो, हाथ जोड़त है, तू सब हमरे जल्दी फोरा गिर ना आवत जा, जानू कि ना? करे, ए, ए पंडित हो, बड़ी समस्या हो। अरे का तुझमें कौआ झौआ करत गए हऊ? ऐसे करा कराई दिए, तुझमें निकल गया, झगड़ा करबू? सोचा तू पंडित के नेक जोख न देवे के पड़े। का नेक जोख लेबा तू? अच्छा, कब के इतना बढ़िया बढ़िया सुनाऊ है, ए बढ़िया हैं? पंडितवा, का होत बे हरिया सुनत है, का भा, हैं? का भा दुल्हनिया? का बहिनी बताई दे, एकर बिटिया फर्र होई गई। हमार बिटिया ना मिलत बाटे। अरे हमार बिटिया, जब बिटिया ना बस नेक जोख का घंटा लेबा। बिटिया गलती ना आई बा। कुल तोहरा सब गलती बा। और लेटकर हम बार बार कहत हई, देख रे। का रे नौनिया? अरे तोरे मन खोल गया? ऐसा तो मन कहत रहे। तू पतरा, हम का पता? कहत रहे जल्दी कर, भद्रा लगत बा, भद्रा लगत बा, जान ये लग गवा। अरे जाए तब हम जाते, हमार पंडितान गुस्सई है, कुछ ना लगी बात बा। मत कर, लपेटा उठाई पंडितान मारी। हट। तू सभी आपन लड़ा। अब हम जात है। अरे राज पंडित के तू तो जुड़वा दे, पंडित के। हे पंडित। अरे राज दे तू। हाँ, हम जात हैं, रह जा। अरे का सुनी? एकर तेल भेली जाए ऊपर पर, चला तू हमें लेके फुर्र हो जाए, एकर बिटिया फुर्र रही, तू हमें लेके फुर्र हो। आ, जब तो हम कभी मन कहाँ जा, मत जा।